अरे जंगल जंगल गैया चराया, हाँ, जंगल जंगल गैया चराया। अरे किहा अहिर कई काम, का करे पंडित भया। अरे किहा अहिर कई काम, का करे पंडित भया। हो तू तौ जाना न वेद पुराण, का करे पंडित भया। हो तू तौ जाना न वेद पुराण, का करे पंडित भया। यह देखा, हियाँ मोटका बिलुआ बीने बैठी है। भजन गाय गाय बिलुआ बीनतिया है मोटका। का होय गा बूढ़ा के, तोहार खोपड़ी पिराए लाग, हम ढील हेरत हई त। मोटका टहली नाई ना, बैठी है बिलुआ बीने। अबहीं यह धान काट के आवत है बूढ़ा, अब कवन टहल भदर आए गा? का रे मोटकी, दिवाली आवत बिया, घर दुआर साफ होए कि ना? कहो बूढ़ा, हमही है घर दुआर साफ करे की ताई, और केउ नाई ना घरा में? हमही तुमका देखाई थी। के बा मोटका? वही ललकी दखिनाही कहे मस में तुम्हारी जाती है। जा देखा, वनहन त जुटी नहीं है आपन हिस्सा साफ सफाई करे। एक मनई के करे साफ सफाई हुआ था घर का, कि कुल घरन का मिलजुल के कइ लिए चाहे पूरे घर के साफ सफाई? हाँ, तो सब कुल घर मिलके करबे करिहैं बूढ़ा, काहे नहीं करतीन सब जनी? और तू का करबू मोटका, ओलर के सोबू और सब साफ सफाई करिहैं? बुढ़िया टुढ़िया त और हमरे जीव का लाग गए बा। कल्ले में उठ परी मोटका, और चल के घर वर लिपावा पोतावा। ललकी दखिनाही बेचारिन सबेरे से जुटी हैं। ये मोटका बैठ के बिलुआ हेरतिया। जा भाग रे चमेलिया, जा ककवा कवा झाड़ के निकाल ले ढील उल। जा रबड़ लगाए के बांध ले, जा स्कूल से अउबी तो हेर देब, जा। अरे उ चली जाए मोटका, पहिले तू चला, अब उ चली जाए। अरे रुकी रहा तू बूढ़ा, चला खाई। तू तो मारा तू हमार जीव खाए लिया थी। जीव ना खात है मोटका, चला यही लागे फटा से। आ चल तू ना बूढ़ा, अब हम अउती नहीं है। नहीं मोटका, तोहार कौनो भरोसा नहीं ना, तू यही लागे चला। आगे तू चला, पाछे हम आउब। चला बूढ़ा। बूढ़ा टूढ़ा नाही तो हमरे जीव का लगी है। जाई देखी हमरे निपोरी काव करता है। हाँ, बहुत मस्ती में सोवत है और हमहिन का कुल टहल करे के परत है। चल थाई वनहू क उठाउब। चली हम साफ सफाई करी, ओलर के सोवे। जब एनका माई हमका ना आराम करे दइहे, तो हम एनका ना आराम करे दिया। एनका माई हमरे जीव का लगी है, तो हम एनके जीव का लागब। मोटकी मरि गई गड़इहा मा, गड़इहा मा, बड़ी मजा आवै तेरइहा मा। मोटकी मरि गई गड़इहा मा, गड़इहा मा, बड़ी मजा आवै तेरइहा मा। हाँ, बड़ी मजा आवै तेरइहा मा। अरे, बड़ी मजा आवै तेरइहा मा। तुहका भगवती माई लूट के लइके जा। तोहार माई हमसे पूरे घर का साफ सफाई करावे और तू हियाँ ओलरे ओलरे हमार तेरही करत है। रुका रहा, हम तोहरन तेरही के व्यवस्था कइ दी, काहे घबरात है? अब बतावा बनवारी पांड़े, अब बतावा। अरे बड़ी मैया रे, अरे मार डउबी का रे मटकी? नाही, नाही, तू हमार तेरही करबा। अरे बाप रे, अरे उतर जा मटकी, अरे अब ना कहब रे मटकी, कहियो ना कहब। अरे मैया रे, अरे बप्पा रे, मार डाइस मटकी। अरे मटका उतरी जा, नाहीं मरी जाब तो केकरी ताई करवा चैथिया भूखी रहबू। अरे मोरी बहिनिया का तो हम भुलाइन गए रहे। आखिर यही करवा चौथ के बहाना नीक नीक साड़ी वाड़ी मिल जात है। अब्बे तो हम कुल कमवे गड़बड़ाए देहे होइत। लिया, छोड़ दिहन, बख्श दिहन तुहका। अब झट से उठा और चल के साफ सफाई करावा, जाना कि नाय? मोटकौ खवाए खवाए इतना मोटुआए देहे हई तुहका, तो तू नाय साफ सफाई कर पावती है घर का। अब चली हम घर दुआर लीपी पोती तोहरे रहते। घर लीपक नाय हम कहत हई तुहका, कम से कम देवलिया वालिया पेंट कइ दिया कि नाय रंगा लाए। रहे दिया मोटका, पर साल देवाल सब पोती गई रही दिवाली का। अब की रहे दिया, अब की देवाल वाल ना पोती जाए, वैसे लीप लाप लिया जाए। तोहरे कहे ना पोती जाए देवाल? हो देखा बहिनी, सब दिवाली के दिन आपन आपन घर चमकाए लिया थे। आ ये कहत है कि पिछली दइया पोताए रहन, अब की पोतउबे ना करब। कल्ले में उठा और बाजार से जा रंग लइके आवा, रंग बुरुस कुल लइके आवा और पूरा घर पेंटा। और देखा चटकिलिया वटकिलिया बढ़िया मस्त कलरदार रंग मंगवाए मंगवाए पोताए नहीं अपन घर, बढ़िया 36 कलर लगाए के। अरे तू तोहरे 36 कलर नाय जुरत बा तो तीने कलर लाए के पोत लिया। मोटका तू हमका जिए ना दियाबू सुख से। नाही ना जिए दी। जब तुहार माई हमें न जिए तो हम तुहे न जिए दियब। लिया मोटका उठ गयन। चला, अब बतावा काव करे के बा। हाँ, चला, चला बतावत है। चला कुल देवाल पोता। अब बाल्टी वाल्टी पकड़ावत है, कलुआ के बलाए लिया। चला मोटका, चला, अब बलाए लिया। हाँ, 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 खूब बढ़िया से पोता, बढ़िया से, खूब बढ़िया से रंगा, एकदम धई के चमकाए दिया, लक, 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 लक चमकाए लागे। ए बड़की अम्मा, पट्टी लगवा लिया, यही पट्टी। बक दहिजरा का पूत, पट्टी का जनी के लगावत है घरे में। जा कह दिया अपने माई से, उन्हीं लगवा लिया अपने कोठरी में पट्टी। अरे मोटका, ई कलुआ सार वैसे बा, पट्टी नाय, पुट्टी, पुट्टी। पुट्टिया लाग जाए त देवलिया उजरे ना मोटका, सलिया भाई। अच्छा, हाँ तो लगाए ना दिया त्या, जब जानत है तब नहीं लगावत है। लावा पैसवा दिया मोटका, का जानी कहाँ से यह रंगई लाई दिहन, उहे बहुत बा। लब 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 लबान रही है मोटका, यका कइ लिया, वका कइ लिया, ये कइ दिया, वो कइ दिया। यक्का पैसा जेबा में रही ना जाए इनके मार। हाँ, हाँ, तो अपने घर में लगावत है रुपया, का हमका नाय दे दे है, जौन हमें आँख निकाल निकाल दिया खाता है। ए, नहीं तो। चला, चला, अपने काम में ध्यान दिया, हमारी वारी ना लखा। आई है दिवाली, सुनो जी घर वाली। अरे मोरी बहिनी, हमरे कलुआ के बप्पा गवनैया गावे जानत। अरे कलुआ के बप्पा काहे के बंद कर दिया गावा? हाँ, आई है दिवाली, सुनो जी घर वाली। हाँ, आई है दिवाली, सुनो जी घर वाली। तेरे कंगना ने दिल धड़काया है। हो लगे सजना मेरा, अरा रा रा रा। हो लगे सजना मेरा आज पगलाया है। हो लगे सजना मेरा आज पगलाया है। हो लगे सजना मेरा आज पगलाया है। हो लगे सजना मोरा आज पगलाया है। अरे मोरी मैया, ये का मोटकी कहन कि चल के देवलिया माटी वाटी लगा, लीप। तैयार के हियाँ बैठी बा सीढ़ी लगाए के। का रे मोटकी हथिया, सब टहल करत है, हब, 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 कितना जल्दी घर साफ हो जाए, कितना जल्दी साफ हो जाए। और तू हियाँ सीढ़ी लगाए के भजन गावे बैठी है। हाँ? हमार दूनो पतोहे बहिनी सबेरही से जुटी हैं। ना बहिले दखिनाही एक्को कवर खाना खाए बा, और ना ललकी खाए बा। और ये मोटका चार थरिया ढकिया ली लिही, तब के कहूँ यहाँ बैठती हैं, कहूँ वहाँ बैठती हैं। इनका कुछ करे के मनई नाहीं कहत बा जैसे। आही रे मोरी मैया, बुढ़िया टुढ़िया यहूँ आए गे बहिनी। ये बुढ़िया तो हरदम हमरे न पाछे लागी रहत है। अबहीं उतरिउ ना मोटका, बैठ के लखती है कुछ कुछ अवाया से। ये अम्मा ज्यादा नर्राए ना, बताए दिया था। हम तो एकरे मारा बैठी रहन कि लावा हम बताए जाए, जौने नीक के पोती दिए देवलिया झिनकुआ के बापा। हाँ मोटका, बिना तोहरे बताए मैं ना पोती पाई है। इतने जानकारी तुहे बा तो तू ही पोती डरावा। मोटका बैठ गए हैं हुआँ चढ़ के अटरिया पर, अब बैठे बैठे डाई लाख मारती हैं। हाँ? उतरती है कि ना उतरती है मोटका? झटपट उतरा और चल के लीपा दुआर पूरा। उतरा था बूढ़ा, मारे है जीव के अत्ते के है। अरे माई माई, अरे, अरे बापा रे, गिरन। यह देखा, यह देखा मोटका का। अरे बूढ़ा, जकरे जीव का तू लाग जाबू, ओकर इहे दशा होए। अरे मोरी मैया रे, अरे झिनकुआ के बापा बचावा। जा मोटका भतारा काटो, जतना तू टहलिया करबू, ओतना सबका मरबू अघुआई दियबू। अरे मोटकी, अरे ई पोछवा हमरे मुँह में कहाँ हलाई देहे है उ मोटका? अरे मोरी मैया, अरे गिरन, गिरन। अरे रे बाबा, टूटी गई करिहैया, यही बुढ़िया भतार काटी के जाती कुल भावा है। भले पायो मोटका, भले पायो, तब तो जाए के हुआँ अकसवा में बैठी रहे सीढ़ी लगाए के, भले पायो, और पाए हो तू तब बढ़िया रहा। हाँ? देखती यह बहिनी इनके बूढ़ा टूढ़ा के, एक तो हमारा आँखी आँखी फूटी गए, टेंगरी वंगरी टूटी गए, ऊपर से बुढ़ंचा कहती है, भले गिर गई। अरे यस बूढ़ी तो सात दुश्मना बना दिए भगवान। अरे मोरी मैया रे, करिहैया टूटी गई रे मोरे बप्पा। ई नौटंकी के है काम ना चले मोटका। चल के लीपा, आज तुहे लीपा के बा त लीपा के बा, आज तुहिन से पूरा दुआर लिपाउब, चाहे काकी के करा, चाहे पादी के करा। अरे मोरी मैया हो, इतनी टूट टाट गए है, तब ना बुढ़िया छोड़त गए। काहे छोड़ दी मोटका, काहे छोड़ दी? हाइमस तो बहुत करत हूँ अपने देवरानियन का। जब हाइमस करबू तो चला पटीदारी पूरी करा, बिना लीपे तुहे छुट्टी ना। यही लागे उठ जा मोटकी फट से, अब ज्यादा कहर ना। अरे रह जा तू बूढ़ा, चला थई, एक तो चटवा दे ऊपर से मारे हमारे जीव का नरक के आई वहाँ नहीं तो। जाई लीप दी बहिनी, नाई बुढ़िया भतार काटी, बिना नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। अबकी बहिनी हमहू दिवाली का परे नैहरे में हई। यह साफ सफाई होत बा, हमार भौजी औजी लीपत पोतत हैं, हम यह गोबर घोर घोर दियत हई। अरे ए गुठली, मोटकी के देखे है रे, मोटकी का? नाही त माई, वही कहूँ पोतती होइहैं, अंगनवा की जान लीपती होइहैं। अरे वही देख के तो आवत हई, ना दुआरवै बा मोटकी, ना अंगनवै बा। अरे माई जा देखु की जान हुआ मड़ैया पर लीपती होइहैं। का बताई बहिनी, कौनो खान मटकी के लइके आई रहन, कहन जा त लीप ऊप, अब हम जाए तिनची नहाई धोए आई। और चली गन बहिनी हम नहाए, वतनी देर में मटकी गायब। देखत यह बहिनी, हमार बिटिया जुटी बा लिपाई पताई करावे, इनका मटका पता ही नाहीं। जाई देखी कहाँ है मटका। देखत यह बहिनी, सबेरे से लीपत पोतत, लीपत पोतत, एकदम मुँह जैसे करिया होइ जात बा। बार बार तो एकदम झखरा होइ गा चुरैल बहिनी। चली हाली हाली है अंगना लीप। चली झट से। आई दुआरवा लिपटी नहीं है बड़ी। बाकी सब लीपिन उठा बा, अब तो छुट्टी मिली जाए। अरे ए ललकी, मोटकी कहाँ गई रे? का जानी अम्मा, वही दुआरवा त लीपती रहे। लीपती पोतती बा मोटकी, ओके कहूँ पता ही नहीं लागत बा कहाँ गए। हाँ, फुराई अम्मा, हमका लागत बा ई मोटकी फिर कहूँ जाए के लुकाए के सोवत वोवत बा। अब एका हमें हेरे के परे नीक के। देखत यहाँ बहिनी, हमरे सब सबेरे से यही बिरानी है, लीपत पोतत मरी मरी जात है। अब बड़की जिज्जी आपन जीव लुक, यहाँ कहूँ यहाँ जाए के सोवती है, कहूँ वहाँ जाए के सोवती है। ए ललकी, चल देखी तो, कहाँ बाई मोटकी? अच्छा चला अम्मा, देखी आई तब आई के लीपी। का रे दखिनाही, बड़की जिज्जी कहाँ गई, तैं अकेले लीपत? जा ललका जिज्जी, हम सबेरे से अकेले लीपत हई, कब हियाँ बड़की जिज्जी आई रे? आही रे मोरी मैया, आखिर ई मोटकी गए तो गए कहाँ गए? अरे अम्मा, हम देखे वही खरैया कवरिया जाती रही बड़की जिज्जी। खरैया कवरिया। हाँ अम्मा, चला देखाई। हाँ चल जल्दी चल। हाँ हाँ चला चला देखाई। या यही वरिया अम्मा, या यही वरिया जात देखे रहन है। वहरिया काव करे गई बा मोटकी? अरे अम्मा, वहरिया तो सबके खियत बा, वहरिया काव करे गई है बड़की जिज्जी? ई दखिनाही देखे न होए। राम धै ललका जिज्जी, कवन कसम खाई, हम यही एकदम देखे रहन बड़की जिज्जी। देखे रही तो कहाँ चली गई भतार काटो, कहाँ चली गई मोटकी? अब एका हम ना बताए पाउब अम्मा कहाँ चली गई, मुला हम यही देखे रहन। देखा यह मोटकी के टहल करे के मारा निखर गए कौनो के घरे। जाए के घुसर गए होए कौनो के घर में, फसर फसर बैठ के बतलाती होई। चल रे ललकी, चल घरे चली, चल तनहन लीप पोत लिया। अब्बे घरे लौट के आवे मोटका तब उनके बताई। अरे अम्मा, सोचे वाली बात, बड़की जिज्जी गई का? आ गए होए मोटकी उखड़ परे। चल ते घरे बताई। अरे अम्मा रहि जा, एक दाईं तिनची और चला हेरी लिया जाए। कहाँ हेरबू का मोटकी का, जब कहूँ अता पता नहीं लागत बिया। अरे मोरी मैया, ई का दगाय अम्मा? अरे दखिनाही, दीपावली आवत बा, कौनो पड़ाका फोरे होए। अरे मोरी बहिनी, अब्बे तो पकड़ी जाइत, मुला बच गया। वह देखा अम्मा, वह फिरी की फिरी दागा। अरे अम्मा, यही खरैया के पछवा से आवत बा, कौनो खरैया न फूंक दिया, ना अपन कुल पैरवा बारी जा। अरे हो देखा अम्मा, वाह वाला रही है बड़की जिज्जी। ये नहीं बम्मा छोड़ती रही अम्मा, ये नहीं। हाँ? का रे मोटकी, तोही से कहन दुआरे लीपै का, त तू हियाँ आए के पैरा पर लुकाए के वाला रही है। अरे मोरी मैया, ई दखिनाही भतार काटी का जानी कैसे दिया खिली। उतरा मोटका उतरा, जेतना तू जीव लुकवावत यह, वतने तुहसे अब सबले ज्यादा काम करा। चल के दुआरा तू ही लीपा, अंगना तू ही लीपा, और हमार कोठरी चल के तू ही लीपा। ललकी दखिनाही छुट्टी बा, तोहार ड्यूटी शुरू बा। सोचत रही आ खरही पे लुकाए जाबे, त हमें लीपे के ना पड़े। चला मोटका, जबले लीप न लेबू आज, तबले तुहे खाना ही न मिले। अरे मोरी मैया, ये तो लिया ना का देना पड़ेगा बहिनी। हाँ?